अरे ये छेदी काका, सब्जी लइ लियो, सब्जी। बहुत बढ़िया सब्जी बाय हमार। अरे बनवारी भैया के नाई ठीक है, कलिया नहीं परसों में सब्जिया वन खरीदे रहे ना छेदी काका। सब्जिया हमार लइ लियो, ताजा बाय, लइ जाओ बना के छौंक के आज खाओ ना छेदी काका। बनवारी के यहाँ ना जाओ, उनका सब्जिया नाई ठीक बाय। ये सार सुखवा कान कहाँ से आइ गए? ई सब्जिया जहाँ हम बेचे जाइले सार, वहीं पहुँच जात है सब्जिया। हमें बेचे नाई देत है सार। इन्हें सरऊ का बद्दी झापड़ लगइबे सार, सुखऊ सार। तार सब्जिया बड़ा नीक बा। छेदी काका देखियो, यही बात उनके किहाँ लिहो ना सब्जी। ना छेदी काका, हमरे ही किहाँ लिहो सब्जिया। छेदी काका, सुखवा किहाँ सारी किहाँ ना लिहो सब्जिया, हमरे ही किहाँ लिहो। सार तनी भर सब्जी लाए है, भर्ती उर्ती है नहीं सारे का, गइल है, भीख मंगाई कइके लेके आइल है। कहा थे बेच के राजा हो जाई। भउवा बे सुनियो छेदी काका, एक के डबल मांगी भउवा तुमसे, तू हमरे ही किहाँ लिहो, यही बात उनके किहाँ ना लिहो, ना छेदी काका। अरे सुखवा सार, सब्जिया हमें नाई बेचे देत है, ना हमार मटकी। ई सार जहाँ जाइत है, वहीं पहुँच जात है सार ठेला लइके, ना मटकी। तनिक का समझाए देत अपने भाषा में, सारे सुखवा का। का रे सुखवा दहिजरा क पुतवा, ते बौरान है, अब्बे ही उठाए पटकब तोका, तो लिदिया भरिया निकल जाई दहिजरा क पूत। जहाँ हमार मर्दा जात है, जहाँ तू जात है सब्जी बेचे, तो जगह नहीं पावत है दहिजरा क पूत। वही नदिया में खेड़े जाओ दहिजरा क पूत। का रे भतार काटी मटकी, भैंसिया, कैसे ते हमरे मर्द गरियाए रे भतार काटी, कैसे ते गरियाए? हमार मर्दा चाहे जहाँ जाई बेचे, तोर का लागत है, तोरे बाप के जमीन में खड़ा है? भतार काटू, कैसे तू गरियाई हमरे मर्दा के? तू उठा के पटकबू, तू हम छोड़ दियब? मोटी अखियों घिराई दियब तो दहिया यहाँ कटी जाई, भतार काटो। आई हूँ झगड़ा करे, जाओ अपने मर्द से कहती नहीं चाहे दूसरे जहाँ बेचा। हमार मर्दा यही बेची, तोहरे जिद पर जहाँ मना कही जहाँ बेची, भतार काटो। ते भतार काटी, ते भतार काटी, ते भतार काटी बिटिया। आई झगड़ा करे, हमार मर्दा जहाँ जाके तहार मर्दा वहीं पहुँची, और दूसरे जहाँ नहीं पहुँच पावत है बेचे, वही जगह मिलल है दहिजरा क पुतवा के बेचे। सुखवा दहिजरा क पुतवा जहाँ हमार झिनको बप्पा जात हम वहीं जाए, जात है फाट पड़त है दहिजरा क पूत। देखो मोटकी भैंसियो, अब जबनिया संभाल के बोलो, अभी हमरे मुँह से नाई गरिया निकलत है, नहीं तो अब हम नाई देखब कि जेठ हुए कि का हुए। अब यही भर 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 लागब गरियावे। अब मोटकी भैंसियो भतार काटो, तू हमरे मर्द बहुत गरियावत ही। जबनिया तनी संभाल के तू बात करो। तोहरे सार लोग सब्जी बेचे आइल हो कि झगड़ा कराए? बस जबनिया तोहरे पचन कंट्रोल में रखे रहो, और झगड़ा उगड़ा करबो तो सार लोग यही डंडवा से दोपहरा बब्बे तोहरे पचन का। तोहरे सब्जी बेचत हो सार लोग कि नौटंकी करत हो सार लोग? ऐसे सब्जी बेचल जाला कि भाईचारा से मिलके अपन एक जने वहाँ हो जाओ, एक जने वहाँ हो जाओ, बेचो अपन सार लोग। कई लो बाबू बौरा तोहरे सार लोग। अरे ये मटकी, ते भाग जा घरे। छेदी काका के मूड गरम होइ गया है, कहूँ का डंडा धई दी है तो बड़ी बेइज्जती होई। ते भाग जा, भाग जा। अरे ये हमार जान, जा तू घरे भाग जा। देखो मटकी भौजी भाग गईलिन, छेदी काका के मूड गरम है, अब ही मारे लगी हैं। अब बूढ़ बुजुर्ग हुआ, उनके ऊपर तो हाथ के उठाई नहीं। जा ते भाग जा घरे जा। सार लोग, आज के बाद झगड़ा करत ना सुनी तोहरन का, नहीं तो तोहरन के बन्हवाए के गौवा में पिटवाई। कुल मर्दवन के बुला लेबे, प्रधान पंचों के बुलाए के तोहरन के पिटवाई दिए। सार लोग, सब्जी बेचे आइल हो कि झगड़ा करे?